बात जानत नाय है। जब तक पैसा रुपया के तू जुगाड़ करबे और सोचबे कि सैलरी तोहरा आ जाए, हमरो आवे लागे, अबे ट्रेनिंगे ना भा, तब तक हमरे घरे वाले बियाह गवन कई के ना हमका चंपत करिहें, तब तू हाथ मल के रह जाबे। अबहीं हमार बात तोहरे समझ में नाई आवत है। बात तोहार सही है, लेकिन एक बात बतावा, अबहीं 3 महीना का ट्रेनिंग है अगले हफ्ता से, और 3 महीना के बाद नौकरी पा जाए के रहे, तो सालन लाग जाए। सालन में हमहू तुहू का खाए लेवा जाए, अगर भाग लेबे? एक आध साल होइ सके तो कौनो मेर घरे वालन का रोका कि हमार नौकरिया लाग जाए दा, तब तक कहूँ न कहूँ तोहार हम इंतजाम कइ लेबे। यस बात न बने, कहूँ माटी थोड़ा खावा जाए, चाहे जहाँ रहा जाए, खाना पीना तो लगबे करे। एक बात सुना हमार, कहूँ तब तक छोट मोट नौकरी कइ ला, ना ज्यादा शान शौक कीन जाए, थोड़े मोर खाए खाए के जिया जाए। अब यस नाय हमें लागत, अम्मा हमार गए हैं मामा किहाँ, दुई लड़िका वहीं अइहैं, देख के फाइनल कइ अइहैं, फिर वह सब हमका देखे वहाँ जानो, तो चट मंगनी पे बट ब्याह चक्कर मा है, अम्मा हर महीना 50,000 रुपया जमा करत ही अपने खाता मा। बात तोहार सही है, लेकिन हम नाय समझत ही कि हमरे पास एतरा कहूँ इंतजाम होइ पाए। मुश्किल से 10-15 हजार रुपया हमरे खाता में परी है, और पैसा अपन कमाही दूनो जन के आवे मा सालन लाग जाए है। पहले ट्रेनिंग, ट्रेनिंग के बाद नौकरी, फिर सैलरी, सब कहत है जुरते ना आवत, 2-3 महीना मा आवत है, तो का कइ लीन जाए? तो कौनो मेर घरे वालन का रोका या समझावा। घरा के सब मनइवे त मान जइहैं, लेकिन हमार माई जवन यहाँ ना, वह सबके ऊपर यहाँ, वह कोई के नाय मानती। अब के यही मई जून तक हमार बियाह कइके फुर्र करिहैं। और जब घरे रहत ही त हमका निकरे नाय देती कहूँ। हमार तो जीव ई कहत है ना कि उनके साइन वाइन हम कइ लेइत ही, उनका अंगूठा अंगूठा लगाए धरे ही चेके पर, कहा तो भर के निकारि लाई और चल देवा जाए दूनो जने। हाँ, ई बढ़िया रहे, ई बढ़िया रहे। चला, यह करा, एक आध लाख रुपया निकारि ल्या, तो कौनो मेर 5,000, 10,000 खर्चा कइ के 10-12 महीना काटा जाए, तब तक हमार तोहार सरकारी नौकरिया होइन जाए। चला देखा, हम कोशिश करी थी, अगर निकल जाए तो चल दीन जाए। एक चांस लेब बहुत जरूरी है, नहीं तो ये सब फंसाए देइहैं ना, हम तोहरे ओर का रहबे ना यही ओर का। जैसे काम बनत है तैसे बताओ, तैसे तैयारी करके निकल ले। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। चला, चलत ही फिर, काल बताउब जस होए फोने पर। कहो दखिना, बड़की जीजी हमें आवाज दई के कहाँ चली गई? तुहे बोलावत रही, हमहू का बोलाई ही। तो दूनो जनी का बोलाए के का कहबे रही बड़की जीजी, अब फिर गायब होइ गई। हम घरा में से अंगनवा से झांकेन तो ही खटिया बैठी रही, और जब तक निकर के आएन तब तक का जनी कहाँ चली गई। वह तो हमहू सोचत है कहाँ चली गई। ला फोन करी पूछी कहाँ अहा। रुक तो हमहिन मिलाइत है। हेलो, हेलो, ए बड़की जीजी, कहाँ चली गऊ बोलाए के? हम दुअरवा तहार आशा लखत हई, पर तहार कहूँ अता पता नाई ना। हमहू का बोलाए, फिर दखिना का बोलाए, का बात है? तबीयत खराब है का? अरे ना रे, तबीयत नाय खराब है, एक बात यह है, वह बतावे का है। अब उ मोबाइल पे एक ठो मैसेज आवा रहा, अब मैसेजवा देखते हमार जियरा घबराए से हड़बड़ाए गया, पेट चली आए बहरे, आवत यही पहुँची यही दुआरवा के। तो कहूँ खेते वेते में गए रहो, अपने लेटरिंगिया में नाय गऊ? नाय, नाय, लेटरिंगिया में गए रहन, तब्बे तो दुआरवा पहुँच गया तरा जल्दी। और का, खेतवा में अतने दिन चढ़े, कहूँ बैठे के दाँव लागे के, अब दाँव लाग जाए, चारों ओर आजकल गेहूँ कटत है, कहाँ बैठी जावे? अच्छा तो आवा जीजी, कहा थी मोबाइली पे एक ठो मैसेज आ रहा, वह देख के घबराइन, पेटवा हड़बड़ाए गा हमार। हमरे ना समझ में आता, आज कौन मैसेज आएगा बड़की जीजी के फोने पर कि हड़बड़ाए गए, कौनो ब्लैकमेल वेल तो ना करत है। हो सकत है कुछ गड़बड़ाए आए होए, और जीजी इतनी हिम्मती है, हमार तोहार तो पूका ढील रहा था, लेकिन वह रात कहूँ जाए आवे खोए या चोर वार का आवाज सुन के डेराती ना जल्दी, ना भूते परेते डेराए। हमरे सब तो घर में से बहरे ना निकरी त अंधेर होइ जात है। देखे रहू, एक दिन भैंसिया तुरान रही, पन्नी में से हेर के लेके चली आई बड़की जिज्जी। हम तुहें सही बताई न दखिना, हम बड़की जिज्जी के भरोसे घर मा पहुड़ी थी। अब सलोनिया के पापा चले जात हैं जब, अकेले तो रही थी, तो हम बड़की जिज्जी के भरोसे पहुड़ी थी कि समनवा वाले कमरवा में पहुड़ी नहीं, और बहुत जीव डरात है जब लड़िकवा बूढ़ा के लगा पहुड़ जात है। हमहू अइसन सेम बड़की जिज्जिन के सहारे जाना जी थी। और कहियो जब रिसियान रहा थी, तब सोची थी अगर चोरवा ओरवा आइगा, तो आज बड़की जिज्जी रिसियान ही, कहूँ ना साथ दे तब का होए हमार। अरे, यह हमहू सोची थी। हाँ, अगर कौनो दिन बड़की जिज्जी रिसियानी ना, आ ना साथ दी, तब जाना का हुए। हम कही त ना बड़की जिज्जी से कि रिसियइहें तो जानबूझ के सट खींच लइहें। और हमरे जीव में यह रहा था कि जिज्जी यहाँ तो जाना सब कुछ है। बूढ़ा तो दुआरे पहुड़ा थी कोठरी में, अब बूढ़ा खैर आपन ना डराती। बूढ़ा तो बुढ़ाई गए हैं, खैर, हम तो बहुत डराई थी। अब एक बात कही, ये घर में हम ही तू ही डरपोकनी यही, और एक कल्लुआ, और कोई ना है। लड़कवे बिटिवे नान नान ना डराती। सही कहती है। लेकिन दखिनाही, ई सोचे वाली बात ही, ऐसी कौन सा मैसेज आइगा कि हमार बड़की जिज्जी हड़बड़ाई गई भैया। हाँ, वह तो हम खुदे चिंता मरी जात यही कि जब जिज्जी उ मैसेज पढ़ के डराई गई, तो हमरे सबके का हाल होई। आई गई बड़की जिज्जी। का होइगा जिज्जी, का बात है? तबीयत नहीं ठीक है? मैसेजवा में का आवा बा? हाँ जिज्जी, बताओ का बात है? हमारा जीव घबराता है। जानियो ललका दखिनहा, एक बात ही बताई तुहें, अम्मा के खाता से बूढ़ा के हमार फोन नंबरवा तो लिंक है, अब बूढ़ा के खाता से 1 लाख रुपया निकल गए है। अब बूढ़ा है नैहरे में, का बूढ़ा नेवते में हुआ रुपयवा दिही ही या निकार के लइके गई या केहू का कुछ किही, हमरे नाय समझ में आवत है। हमरे नंबर लिंक है तो मैसेज हमरे लगे आवत है। अरे या मोर जिज्जी, 1 लाख रुपया? अरे बूढ़ा के बियाह परा है हुआ, बिटिया का परा ना है ना, भतीजे का परा है। तब 1 लाख के बूढ़ा का करिहें? तुहें पता है बड़की जिज्जी, हमरे सब नेवता के पूरा इंतजाम कराए रहन। तू साड़ी लाए के दे रहू, हम पायल बनवाए के दे रहन, दखिनाही 5000 रुपया दिहिस, अब का चाही और? अरे यहाँ ना, 2100 मुँहे के देखाई दे रहन, 2200 के साड़ी, 2100 मुँहे के देखाई। तोहार 4000 के पायल रहा, ओतरे हम खर्च के रहन, 5000 दखिनहा दे रहन। हम ना समझते बूढ़ा का कतना खर्चा हुआ लागी कि 1 लाख रुपया निकारी। ए मोर बड़की जिज्जी, हम मान ना सकित, हम मान ना सकित। बूढ़ा हमार एक एक रुपया सिरजा थी, कोही का ऐसे 1 लाख रुपया निकार के ना दे देइहैं। और सबसे बड़ा मूड़ तो कटिहैं अपने बेटवन का, तीनों बेटवे 20-20 हजार रुपया महीना उनके खाता में जमा करावत हैं, तो 10,000 में बूढ़ा हमार पूरा महीना घर का खर्चा चलावत ही, 50,000 बचावत ही और दूधे से आवत है। वही का पैसा जमा करती हैं बच्ची के बियाहे खातिर। और लड़कन बच्चन के कुल के दूध और वह 10,000 ऊपर का, यह इतना वह खर्च करा थी और वह नाई खर्च करती। हम मान ना सकित, हमरे विश्वास नाई है। यह बात तो हमहू सोचत ही कि बूढ़ा हमार अगर सब्जी खेते में ना रहत तो बाजारी से ना लावे देती, कहत ही यह खात जा। जवन हुआ घर में निमोना सिमोना पीस के धरा रहा था, ओका भेवाए के बनवाए लेती, चना मटर राजमा छोला बनवाए लेती, लेकिन हरी सब्जी ना लौती। बूढ़ा 1 लाख रुपया कोई के उधारो ना दे सकती कि कोई का दे देंगे। और उधार जब भी लिए खुआत है, तब झिनकुआ के बप्पा से कहा थी बड़े जने से, तब वह निकार के लइके जात है, लिखा पढ़ी के साथे दियत है, ऊपर वापस लावत है। चाहे रिश्तेदार का देखो, चाहे जेका, 1 लाख रुपया गए कहाँ? हम वह चिंता में ही कि हमरे नंबर से उनका आधार लिंक है। अब देखत यह कि दुई दिन से हम तोहरे सबके लगे यही कही, काल का दाएँ हमरे नामे ना लागे कि इन्हीं के नंबर लिंक रहा, गए होइहें, निकरवाए लिहे होइहें। बहुत डेरानी है, हमार पेट हड़बड़ाए गया। इतनी तबीयत खराब होत है, लागत हमार बीपी लो हो जाए। हम समझ नाई पावत ही कि काव करी हम, अब कैसे ई पैसा निकरा। अरे जीजी, तू दुखी ना हुआ, तू हमरे सबके सथवा यही है, एको छिन कहूँ गबे ना भऊ, बल्कि हमहू दखिनहा खेते बारी गएन, तोहार तो पेटे में दिक्कत रही, यही दुई दिन से पहुड़ी यहाँ निकरिन नाइन घर से, तू कहाँ से निकाल लेबू? लेकिन सोचे वाली बात तो है कि का भा, बूढ़ा न कहूँ निकरवाए के हुआँ उधार उधार दिए हुआँ दुलहिनी गहना वहना में, पूछी ना सकते। कहा तो फोन मिलाए के पूछ लेई बूढ़ा से कि अम्मा, तू तो ना निकरवाए कहूँ उनके भैया वैया का पैसा कम पड़ा होए, सोनारे वनारे का दिए का। भाई डाल चढ़ाव बेटवा के बियाह में कौनो कम नाई लागत, बहुत लागत। मान ले ना मामा के रहा होए तो अम्मा सोचे होए लाव दई देई, कहे होए एक आध दुई महीना में लौटाई देबे। बिटिया बियाह में नाई ले रहे 3 लाख, तो हो सकत है वह कम पड़ा होए बेटा, वो वाले में न माना होए सोनार ओनार उधारे। नाय, नाय, फोन करे के जे कौनो जरूरत ही नाय, ना पूछे का। अब्बे हुआँ ना निकाल के दे होइहें। पहिले तो घबरा जइहें, जब हम अतनी हिम्मती होई के या हाल हमार भा है, तो परेशान होइ जइहें कि का होइगा, कहूँ हार्ट वार्ट अटैक होइगा तो और। हाँ, नहीं तो पूछे का जरूरत ही नाय ना, काल ही आइन जइहें। और अबहीं मर्दन से ना कहियो, पता लगावे के परे। हम ना जान पावत ही कि के किहिस, काव भा, कैसे भा। तारीख हमा बूढ़ा परवई गई ही, काल के तारीख है, अब आज के तारीख है। ए बड़की जीजी, एक बात कही, कहीं नंदियउ तब नाई खेल किही, काहे से काल्हि बाजार गए रही, आजउ गए हाँ वहीं, अब लौट के ना आए हाँ। ना, ना बच्ची, अतना रुपया का करिहे? बच्ची का तो जौन 1000-500 का जरूरत रहत है, ओका चाहे भाईन से मांग ले, चाहे बूढ़ा से मांग ले, 100-50 तो हमरे सबसे मांग लेत ही। बच्ची तो वैसे अपने घर का रुपया पैसा बचावत ही, अतना अच्छे से रहत ही, तो बच्ची का करिहे अतना निकरवाए के? लेकिन दखिनहा, एक बात और जान ला कि परउँ से बच्ची घर मा बैठिउ ना अहाँ, बहरेन बहरे अहाँ। तो हम यहो ना कहत ही कि काहे कही, लेकिन हमें भी शक यह हुअत है कि कुछ कहूँ नंदियउ का तो ना लियत होत यहाँ, कुछ खरीदत होए या बूढ़ा उनका खरीद के दियत होए, हार हवेल कुछ, तो हो सकत है। अब हम ना कुछ कहबे, अबहीं कुछ पंथत ना जायु। देखा, अब आइ जाए अम्मा, तब दूध के दूध, पानी के पानी होए। हाँ जीजी, अपने सबके दिमाग के बात यह हुए बुद्धि वाली कि अबहीं हमहू तुहू इंतजार करा जाए बूढ़ा के, कि बूढ़ा आवे, तब बातचीत आगे छेड़ा जाए। और नहीं तो नहीं फर्ज बनता ही कि हमहू तुहू चली बात छेड़ी। हाँ, हुआँ फोन कइ देबे, तब अगर बूढ़ा न निकारे होइहें, तब घबराए जइहें, बीमार होइ जइहें, और आव छोड़बाव होए लागे। और हियाँ अब हमरे सबके है, तो हे मोर जीजी, तू तो कहूँ गई ना यहाँ, और तोहका केहू कुछ कहत ना, तो तू टेंशन छोड़ा, और चलो खावा जाए, बढ़िया खाब बनाए ही, दाल चाउर रोटी सब्जी चटनी अचार। हाँ, नहीं तो, और तू परेशान न हो। हाँ जीजी, दुख ना मनावा। हाँ, नहीं तोहरो बीपी लो हो जाए। अबहीं पिछले महीना में लो भा रहा तो देखू कतरा दवाई पानी भा तब ठिकानी हो। अब फिर मुसीबत ना मोल ले मोर जीजी। कहा माना, यस काम ना करा। जाए दा, जवन भा तवन भा। ओका बूढ़ा जाने। बिना बूढ़ा के अंगूठा लगाए नाय निकले वाला है। चला, तो तोहरे सबे खबवा निकारा, हम आवत यही, भूख तो हमरो लागी है, लेकिन करी का, मजबूरी बहुत यह है। बूढ़ा ना यहाँ, पैसा निकल गया है तो चिंता तो होबे करत है। और नंदियाऊ कहाँ गई, वनहू का बोलावा। ललका, हमरे ई सोच सोची आवत है कि अबे तक घर मा चोरी होत रहे, बैंक मा चोरी होत, मनई रुपया पैसा धरे कहाँ? ई रहा कि चला घरे परिवार मा सब चोरावत हैं, ले जा बैंक मा धई दे। अब बैंक मा धई दे तब चोरी होए रहा। अब तो हमरे बर्दाश्त से बाहर, हम समझे नाहीं पावत है का होत है। वह है तो बड़की जीजी, वह है। लेकिन का बताई, जब घरे में चोर रहत है तो कहूँ के नाय रखाई मिलता। हाँ, बात तो सही कहत है ललकी कि घर का चोर और रहत तो कहूँ ना चोरा रखा सकतू, चाहे घर हो चाहे बैंक हो। हमें तो अब बड़की जीजी तोहरे बाती पा यकीन होए लाग है कि नंदियो हमार लगातार गायब हैं और ना खाइन पिए के जगह पा हैं। हे, तनी फोन मिलाओ ललकी, हम तो बोली ना पावत ही, हम नीक बोली ना पाउबे। कहूँ तू तड़ांग निकर गया तो बूढ़ा से मिढ़िए कि हमार बुराई करती रही हैं तीनों जनी। अच्छा तो ठीक है, मिलाई थे। मिलाए तो दिहे ही, लेकिन जीजी घंटिए ना जात है। अरे जीजी, स्विच ऑफ बतावत है। अब और एक चिंता सताए लिए। चला एक काम करा जाए, अपने सब खाए लेवा जाए। ना सच में हमार बीपी लो हो जाए पिछले बार की तरह। इनके माई बिटिया के कुछ रंग हमें कम दे जनाता है। चला। हाँ नहीं तो चला खा लेन जाए। अइहाँ अपन खइहे पीहे। हाँ, जब देखा जब घुमइन गए रहा थी, कबो गाँव में झुझुआइए, कबो बाजारे, कबो कॉलेज के बहाने। आज कॉलेज से छुट्टी रही, आज नाई जाए करा। कल हियाँ सजवे कहत रही कोई से फोने पर कि काल तो छुट्टिए है, तब आज ये कहाँ गया हूँ। अब माया बहिनी नहीं के फोनवा बंद किहे हैं। अब बूढ़ा इहे जिए ना दइहे हमका, तो का बताई बात साफ। चला खा, ललका तू चला। कहाँ गई दुलहिनिया? देखाती नाई है को, कहाँ गई कुल मिली? हाँ, न जाने कहाँ गए हैं। ए बड़का, बड़का देखा तोर मौसी आए हैं। दखिनहा पानी वानी लाओ मौसी खातिर। खाए पी के पहुड़ी अहुड़ी होइहैं, आराम करती होइहैं। का करे, दिना भर टहलिए टहलिया त रहत है, त तोहन गलती ना है। सबेरे उठें, लड़किया बच्चा पठवें, मर्द मन से दू पठवें, फिर खेती बाड़ी का देखें, गाय गोरू देखें। हमरे एक जनी यहाँ दिन भर वही में घोड़ी अस दौड़त रहत ही। अब हम दौड़ी ना पाई, वही दौड़त रही। यह हमरे हियाँ है, तीन जनी, एक जनी रसोइया में बझिए, एक जनी माजे धोवे, बहारे में बटोरे में बझिए, एक जनी गाय गोरू में बझिए। जब खेती किसानी होत हमहू बराबर लइके जाई थी, कही थी, "छोड़ा तू सब खेती घर का, और तू सब जा खेते में, हम करबे।" बहिनी हमरे बस के अब खेते में नाई है। खेत हमसे न कटे, न बोझ उठे, न घुसुक पाई, फायदा का है? कुछ बोवे लगावे खोए न निहुर पाई, न चल पाई, ते नहीं तीनों जनी के पठाई थी। अब बड़का का पठाई थी, तो मझिलका दखिना, छोटका, वो खुश रहा थी। तो बड़का अकेल के बस के बड़का के ना है, तमाम तो खेत है, ना है पौते। तो हम कही दे दोनों जनी का, तू सबे जात जाबो। वो तो हइये है। हाँ, परेशानी तो होबे करत है मनई का। मेहरारू जात का कभो चैन नाई रहा। का हमरे सबके जमाना रहा, का इनके? हमरे सबके कूटे पीसे, आ एके सबके रहा सिस्टम, इनके सबके कुटाई पिसाई का आवत है, तब तमाम काम बाढ़ गया है। तब नखड़ा वाला काम नाई रहा, तमाम नखड़ा होइ गया है। एक मनई एक चीज नाई खाते, दुई मनई दुई चीज नाई खाते, यह सब है। चला, नहाई धोई ले, पानी पत्ता कई ले, आ एक कवर खाई के, आराम कई के, तो संझा से जायु। अबहीं घाम बहुत होइ गा है। अबहीं हमरे बड़कऊ अउबो ना भए। बड़कऊ अबे अइहें, कहूँ मामा के कुल सामान वामान पहुँचवाए के तब अइहें। अइहें तब आराम करिहें, तब तुका लेके जइहें, ना काल सबेरन चली जाऊ। अरे नाय, नाय, आज संझवा तक कहि दिया भैया कौनो मेर पहुँचाए दे, हमें रहतवे नाई पता है। और ना हो एक ठो रिक्शा बुक कर दी है तब। बात यह है, हमार नतीवा है छोट, पता ही है हमरे बड़ी दिक्कत होता। हम रही तो हम लड़कवा लखती रही थी, वह घर से बहरवा तक दौड़ दौड़ के ले थी। और दुई दिन से बतावत रही, दुई बार तो खटिया पर से गिर चुका हूँ। बड़ा बेकार लागत है, जब बतावत ही चोटाई गए, बकैया चलत है, खड़े होत है। हाँ, और यहाँ बदमाशिया करत है, वहीं पर मुड़िया धसाए के उल्टी है, पलटी है, बस गिर जात है। बहुत नीक लागत है देखे में, जब मुड़िया के बकैया चलत होइहैं तो। हाँ, लेकिन का बताई, फुर्सते नाई ना भाई, गोहूँ वहूँ दावा जाए नाई, तोहरे सथवे चली चली नतीवा का कपड़ा लत्ता नाई दे, दे के आई तो। और देखे आइत। का भा, कुल मिला के मुँहा काहे लटका है? काहे रोवंधी भया हा तोर सब? का बात होई गे? एक्कै दिना का गएन, कवन बवंडर आइगा दादा, तोहार सबके त मुँहे देख के हमार जीव घबरात है। अम्मा, तू अपने खाता से रुपया निकारी हू काल्हि औ परौ मा? हमरे मोबाइली पर मैसेज आया बा, ढेर रुपया निकारी गए है। केतना रुपया निकरि गे दादा? हम त एक्को रुपया नाई निकारेन। हमें रुपया का कौन जरूरत है? बेटवे हमार कुल इंतजाम कराए देहे रहे पतोहे, तो हम का करब रुपया लइ जाए के हुआँ? उल्टे हमें हुआँ 6-7 हजार रुपया मिलबे भय बाटे। कुल 10,000 रुपया हम पाएन हुआँ, जोड़े बटोरे बिदाई और कुल लइके भीखी वीखी के। हम रुपया का करे निकरबे? वो कौनो बिटिया के बियाह नाई ठाने रहे, जौन पिछली बार दिहे रहन, तो तोरे सब सोचत हुआ हुआँ निकाल के देहे। केतना रुपया निकरि गे दादा, का होइगा हमरे खतवा में? वह तो हमरो सबे सोच सोच के परेशान रहन अम्मा, कि अम्मा का तो रुपया दे दीन गे, सामानो दे दीन गे, बेटवा के बियाह है, का होइगा रुपया, अम्मा काहे निकरी है? और काल्हि परौ मा रुपया निकरी है, बहुत ज्यादा निकरी है अम्मा, इतना तू जिंदगी में नाई निकारू। हमरे सबका तो इतना जानकारी ना रहा है। हम सोचे बच्ची के बियाह के इकट्ठा करती हूँ, घर बनवावे खातिर पक्का। और इतनी रुपया अम्मा केका दे आई उधारी? हाँ अम्मा, हम सब यह सोच के काल्हि से फोन नाई किहन। काल्हि बड़की जीजी के मोबाइल पर फोन मैसेज आवा रहा, काल्हि से उनका जीव घबरान है। और सोचा थी वही मा बच्ची के नाई हाल पता लाग। बच्ची का भा? और रुपयवा कतनी निकरी? तनहन बतौते काहे ना? हमार जियरा लइके तब बतौबे? इतना देर से मुँह लटकाए को आवाज ठाड़िया, जल्दी जल्दी बतावा जा का बात भे बा। हमसे अब बर्दाश्त नहीं, हमरे बहुत जोर घबराहट होत है, हम गिरब यहीं बेहोश हो जाबे। अम्मा हो, बच्ची परवा बाजार गए रही और काल्हि गई, तो काल्हि जब से गई तब से लौट के अउबे ना आए भाई। अब फोन मिलाए मिलाए परेशान रहन, तबो नाई बात भय। और स्विच ऑफ के यहाँ अम्मा फोन बच्ची, बहुत घबराहट होती है। हमरे सब रोए रोए रात भर कैसे गुजारा किहन है। अब रात का 9 बजे तक हमरे सब आशा रखेन, फिर झिनकू के बप्पा का फोन केन, तो झिनकू के बप्पा थाना मा FIR करे गए, तो दरोगा रहबे न भय, FIR नाई लिखिगा। अब आज सबेरे गा है लिखवावे, और तब से काल्हिन से न खाब बना है, न खावा गा है, जवन संझा के बना रहा, उ कुल ऐसे धरा है। सब जनी बहुत दुखी है। पैसवो तब ऐसे निकरा है अम्मा, हम कुछ समझे नाई पावत ही। आज जाए के उनके कमरा मा झिनकू बप्पा देखत रहे, जौने भीतर मा बच्ची रहा थी, वहमा एक ट्रॉली बैग गायब है और ना कुछ उनके पायल वायल जौन धरे रहे, उ कुल अलमारी खुली परी है, कुछ नाई है। कपड़ा लत्ता अपन कुछ लई गए हैं, ओढ़ना बिछौना नाई है, चद्दर उद्दर गए हैं। हम सबे बहुत डेरानी है अम्मा, हमार सबके कौनो गलती ना आटे। ऐसे अच्छा तो बच्ची का लेहन गए होते तो अच्छा रहा। हम सब बहुत दुखी है अम्मा, बहुत दुखी है। हाँ अम्मा, रोए रोए रात कटत ही, रोए रोए दिन कटत है। झिनकू बप्पा पगलवन तीना हेरत है, कुल सहेलिन खिया गए इनके। और हम तीनों जनी फोन मिलाए मिलाए परेशान, अब कुछ पता ही नहीं है कहाँ गई तो का बताई। अब आज तो कॉलेजो बंद रहा, काल्हि, काल पर फोने पर कोई से बतलात रही कि काल्हि कॉलेज बंद रहे तो काल्हि हम अइबे। अतरे सुन पाए रहन, अब कैसे बतलात रही यहाँ नाई जानी पाए। परौं गए रही सुबेरन से, तो संझा की 6 बजे आई, तो बड़की जीजी पूछी, तो कही तू हमार माई ना हू जौन हमार हिसाब राखत हू। हमार माई जब अइहें तो हम उनका कुल बात बताई देब, कहाँ गए रहन, काव करत ही। ठीक है ना, तू सब ज्यादा मतलब ना रखा करा हमसे, ऐसे डांट लिही। और काली तो खायो पिए ना रही, सबेरे वहाँ तनी के कचालू और चाह पी के निकरी यहाँ। हाय राम हो, हमार बच्चा कहाँ चली गई? और रुपयवा कतरी निकरी है हमरे खतवा से। चली, हाय राम, हमार बच्चा है, हमार बच्चा, कहाँ बाटू तू? कवन एस कमीवा केहन मोर बच्चा, जवन तू चली गऊ घरा छोड़ के, कहाँ चली गऊ? न जाने हमरे बच्चा का कोई किडनैप कइ लिहिस। किडनैप ना अम्मा, किडनैप। यह नाहीं समझ पावत ही मोर अम्मा कि कहाँ गई बच्ची, काहे गई, हमरे सबके कौन अस गलती रही, हम नाहीं समझत ही। हमरे सब तो घर से बाहर कबो जाबे नाहीं करित, ना हाट जाई ना बाजार, हमरे सबका कुछ पता ही नाहीं है। का बताई अम्मा, बहुत बेइज्जती हुए है अगर कहूँ बस चली गई है तो। अरे हमार बच्चा, तू कहाँ चली गऊ? अम्मा का छोड़ के कहाँ गई हो? कहाँ चली जाई है? अरे हमें तो तनी थक गई कि एक कदम धरे की हिम्मत ही ना है, का जनी कहाँ चली गई। जरूर हमरे बच्चा का कोई किडनैप किहे होए। हमार बच्चा का चाल चलन ऐसा नाहीं रहा कि कहूँ कुछ कइ डरिहैं, कहूँ चली जइहैं। ऐसी कौनो बात ही नाहीं, न कोई किडनैप कइ लइगा हमरे बच्चा का, बस और कुछ ना। हमार बच्चा अपने मर्जी से कुछ नाहीं करत रही, फोन लेहे रही बेशक 20,000 का, लेकिन कोई से फालतू नाहीं बतलात रही, फालतू कुछ नाहीं। देखा, धीर धरा, रोवा ना। अबे भैया गा है थाने पता लगावे तो कुछ ना कुछ तो पता ही लागे। लेकिन एक बात यह है कि इतना दूनो हो सकत है, किडनैप हो सकत है और सज्ञान बिटिया कुछ कदम उठा सकत है। आजकल के लड़कन के कौनो भरोसा नाहीं न, जे अपने मन के पढ़ी लिख लेत हैं तो सोचत हैं बियाह शादी अपने मन के करी। तो यह सब बात ही हुए। अब पिछले महीना तोहरे घरे झगड़ा भवे रहा है कि उनके बियाह, तू कहू हम अपने मर्जी से करबे तो वह कहीं ना अपने। हो सकत उनका लाग हुआ कि घर वाले हमरे बियाह हेरत हैं, कहूँ अपने मन का न कहि दें, यह लिए आपन निकरि गए हुए। पता नाहीं मोर बहिनी काउ लिखा है, काउ भा है। हमार, हाय राम, हमार जियरा निकर जाए। हमें तनी भैया से बात कराओ, भैया कहाँ हैं? पता लगावे कहाँ हैं। अगर कहूँ चली गए होइहैं केहू लड़का वड़का साथे तो हम मरिन जाबे। हमार जियरा लइके गई हमार बच्चा। अतरा नीक पढ़ाएन लिखाएन, नौकरी में नाम आइगा रहा। हेलो, हाँ झिनकू पप्पा, कुछ पता लाग बच्ची के? हाँ, पता तो लाग ही गया, पकड़ी गया। हाँ, पुरौना पर के वह लड़कवा है। हाँ, और कहत ही अब हम इन्हीं के साथे रहबे, घरे ना जाबे, और उन्हीं से बियाह गवन करबे। आय, ई का कहत हा? उन्हीं के साथे रहिहैं, घरे ना अइहैं? अरे मोरे राम, हमार बच्चा उठाए लिही आखिरकार गोड़। बहुत समझाए रहे हैं, जात कुजात म कई डारे। कौने बिरादरी का आय उ लड़कवा जौने सथवा बच्ची रहा चाहत यहाँ? अरे वह आय मुराव वाला, वह आय। अब कहा थी कि हम अब घरे ना जाबे लौट के, नाहीं तो ये सब हमका दोबारा घर से निकरे ना देइहैं और हमार शादी कहूँ और करा देइहैं। अब हम बालिग होइ गए ही, बालिग भए के अलावा हमार अब नौकरी लाग गए है, वहू के लाग गए है, दोनों जने क्लर्क होइ गए हैं। अब वहू आपन माई बाप छोड़त हैं और यहू आपन माई बाप छोड़े आवत ही। हाँ, तो अब का बताई, हम बहुत हाथ गोड़ जोड़त ही कि चला घरे से बियाह गवन कइ देब तब जाऊ। तो कहत यहाँ कि हम बभने खिया तो बियाह किहे ना आए ही कि तू हमार कइ देब्या फिर से। अब तू सब ना करउबे, हमें पता है। का? नाहीं आवा चाहत ही हिया? अरे मोरे राम हो, हे हमार मैया, कुछ रहता देखावा। ई काउ होइगा, काउ हम तनी के नैहरे गएन। हाँ, अब हमरे समझ में आवत है। ये फोनवा पर जवन बतलात रही, वो लड़कियन से नाई बतलात रही, लड़का से बतलात रही। हम भैया लोगन से झूठ बोल देई। भैया जब डांटे कहा इनका समझाए ले, ये फोने बहुत बतलात ही, तो हम कही सखिया सहेलर से बतलात ही। हाँ, शौक सिंगार कई के जाए, लिपस्टिक बिंदी लगाए के जाओ, तो भैया रोके कहे शादी बोदे काहे नाई जाती। तो हम कही जाए दा, इहे उमिरिया पहिरे ओढ़े के, न जानी कस घर परिवार मिले। अबहीं जवन खाए पहिर लेती हैं खाए, या हमरे मुँह में करखा लगाए के गई। हाँ, हाँ। बच्ची से एक बार कहि दें कि अम्मा तोहार मरे वाली भई हैं, मर जइहें। जियरा करेजवा में बहुत दर्द उठ गया है, आग लाग ही करेजवा में। चली आवे, चली आवे, हम उनसे नीक घर मा सरकारी नौकरी वाले से बियाह गवन कराए देबे, बड़ी पोस्ट वाले से। अम्मा कहा थी बच्ची से कहि दा कि बड़ी नौकरी सरकारी वाले से कराए देबे, ऊंची पोस्ट वाले से शादी, उनका छोड़ के चली आवे। अब बात कहूँ उजागर नाई भई बा, यहीं दब जाए। कहा थी कि मरे खोए मर जाए, हम ना आवत यही। यह मा हम मोह जाल मा फंस के आपन जिंदगी ना बर्बाद करब। जेका जिए खोए जिए, जेका मरे खोए मरे। बहुत दिन जी लिहीं, ज्यादा जी के का करिहैं। अम्मा, वह कहा थी कि मरे खोए मरे, जिए खोए जिए, हम ना आउबे, हमें फंसावत ही, क्योंकि मरे जिए खातिर हम आपन जिंदगी ना बर्बाद करबे। हमें जहाँ अच्छा लागिस हम कइ लेहन, और कह दे आराम से रहवे। काटि दे फोन, काट फोन। भैया से कह दे चली आवे। आवे और जाए दे का, मरे दा उछिन होए दा, जान जाब हमरे कोखी में बिटिया पैदा नाई भई। जवन बदनामी होए के रही तवन त होई गए, अब लौटे कहा ना। काट आवे दा, बिना का जन्म जिंदगी में आपन देउढ़ी ना देखाइबे। जाए दे। ये हमार बिटिया ही, हमरे करेजा में दर्द होत है, सुन के बदनामी के जीव घबरात है, हैं? और कहा थी मरे खोए मर जाए, हम आपन जिंदगी न बर्बाद करब। जा जिया आपन जिंदगी, यह खलत है बिटियन के, पढ़ाउब लिखाउब खवाउब पियाउब नाई खलत है, लेकिन जब ये गुहा खाए लागा थी तब खलत है, जब नकिया कटावा थी, इनके मनमानी पढ़ाएन, इनके मन के खवाएन पियाएन, फार्म भराएन, नौकरी मिली, अब चलता बनी। वह जात कुजात में कह के बैठी, हमार नाक कटवाए के बैठी। जब तू बिटिया होए का तनी पुआड़ी होए सकत हो, तो हम कई दिन के यही जी पाउब जियब, नाई माई करे जाए मरे खोए मर जाबे, जाए आजादी से जिए, छोड़ देहन पीछा हम, जैसे होए तैसे बीते। हाँ, जा डॉक्टर का बुलाए ला बंगाली, हैं बड़की, ए बड़का, तनी ग्लूकोज वास लगाए दे। अब तो सांस चलत ही है, ना चलत ही। अब भैया कहता चले आवे। मौसी का कुछ खवाए पियाए दिया जा। आप सब बतइहैं, बिटिया के कुकरमय खलत है और कुछ ना खलत। वीडियो कैसा लगा? अब लव मैरिज वाले के का दुर्दशा होत है, अगले भाग में देखिहैं। हाँ, लाइक, कमेंट और शेयर ना भूलिए।